दारू हड़का। अरे भाई, तना गर्मिया, हम तो भाई बतवाते हैं, ऐसे बतवाते ही तना गर्मिया। तो बड़ा हो तो इज्जत करते, तो ज्यादा ना बोलो, समझ में आई? बड़के भैया, कह दो कि चले बोझ ढोवे। वो का तो चाही। तू का करबू? का करब, हमहूँ चलत हई। हमहूँ चलत हई। जाओ तो ढो, हम नाई ढोए। नाई ढोए। कैसे लबर लबर की है बात? काहे ना लबर लबर करी? बताओ, ई इतना लेट होई गया, चलते दुआरी बैठा बन्हे अगोरा, अब्बे अइबे करिहैं। कहाँ चला गइन? बताओ, ई कहे रहिन 10 बजे छोड़ देब, एतना टाइम होइ गया, अबहिन तक देखाए नाई परिन। एतना ई मर्द से हमार जीव जरावा कि का बताई। एक ठो उनके भैया बहिन है, बड़का भैया जौन है, उनका लोग छिलत हइन तब्बो नाई सोचत हइन कि जाई, इनके गन्ना मा आग लग जाए, बर जाए, एतना गन्ना सा है। नाई सोचत हइन मेहरारू ले जाई छोड़ दी। वहाँ लड़किया हमार राह देखत होई, माई दादा, कि हमार बिटिया आवत होई, हमार दीदी आवत होई। इनका नाई समझ में आवत बा। बताओ ई। बिहान हमरे भैया के तिलक हुआ है, हमें आजे जाए हुआ, हम इतना निक साड़ी पहिने, तैयार भई, लिपस्टिक लगाए, कुल मेकअप सेकअप हमार खराब हो जाता। बिक्री मर्द के बुझाए का? खाली खरीद के धई दिया लीन, वो का जाने लीन? इतना जू जरा ही ना जावे, वो आज इन्हें बताई, बहुत दिमाग खराब करे। हो, आवत तो हैं, आओ आज ही आओ। पहले तो प्यार से बताओ, वो जैसे कहिए कि नहीं लेके जा, वैसे उनका आरती उतारब हम लोढ़ा पहरुआ से। आप देखा उनका कौन गत करब। आवे, आओ। तो मनई तो आई गए, खेते में तैयार है। 6 बजे जाए हैं, 1 बज गए गन्ना छिलत छिलत। था पिराए लाग गया, इतना मेहनत करे का। का मैडम? डेढ़ डल्ला गन्ना तैयार होइ गवा, ठीक बा? आधा डल्ला और बा, आज तैयार होइ जाई। और संझा के लाद के बिहान ससुरारी चलब, टेंशन ना लेते। हम आज जाब। बा, तो गन्नवा कैसे छिल जाई? वो भगवान आँख दिहन की बटन की हम इतना तैयार होई के बैग वैग लेके बैठे, तोहरे नहीं लौकत? हाँ, वो तो हम जनते हैं, देखत है खाए बिना दुबरा जात है, गन्ना चाबत चाबत जीव चला जात बाटे, पियास के मारे राम कहूँ नाते कहे नहीं, घरे नहीं आए, पानी पिए। हम ई कुल नहीं जाने, जा तो जा, आजे जा, बकवास। बा, देखत है भैया और बहिनिया दोनों मिला वहीं मर जात हैं, हाँ, गन्ना छिलत छिलत। तार बहिना तो छिलते हैं। तो हम नहीं रहब तो कैसे काम चली? अरे, ऐसे कैसे तोहरे रहे नहीं काम चली, बड़ा इतना मनई पहुँच गए रहन कि हम ही काट काट देत रहन है। अच्छा, हाँ, हम नहीं रहन तब तोहरे घर खाना नहीं बनत रहा, तब तोहरे लोग नहीं खात रहा कि तोहरे रहे कुछ बिगड़ जाई? अरे बहुत। तब तोहरे लोग बनात खात रहा, तू नहीं रहबा तब उनके लोग छिल लेंगे। अच्छा भैया, उन्हन का कहिए? वो लोग गन्ना छिलत हैं कहिए, तो उन्हन दोनों लोग ससुरारी चल दिन, नहीं रे, चल दिन। छोड़ के आओ, हम नहीं, हम आज आज नहीं, बिहान लेके चला। का बताई, मेहरारू के दिमाग घुटना में होत है, का बताई, न घर दुआर से तनको मतलबे नहीं। तार घर दुआर नहीं हुए? का नहीं घर दुआर हो, तो हमरे भाई के तिलक आई, कोनो बार बार तिलक आई का, हमें ना लेके जाता? अरे सारे तिलक आई, तिलक आई, मान बत बात है, नहीं रहे बियाह छू, तो बिहान तो तिलक ही आई। रहे बियाह, तो हमरे के भाई बत नहीं रहे बियाह नहीं बा। बिहान तिलक आई, सारे का तिलक आई, के हमें आजे जाए बा, हमार जरूरी बा। तोरे दीदी गए हैं आज? हाँ, हमरे सब गए बा आज। सारेन के टाइम कितना परा रहत है, पहुँचा रहत है लबर लबर। उनके पर्ची ना आए रही, अपने पर्ची आए बा। तो अपने दीदी जीजा काहे 4 दिन पहले बुलाई लिए लो, कोनो कमवा पर आ। अरे सत्यारी हुअत ना, तो तोका 15 दिन पहले पठाई दी तब। तो हमें ना गन्ना छिले जाए, हमें ना चलो कहीं आओ तब आओ गन्ना छिला। तो हमें तो छिले जाए बा। तो छिले जाए तो चलो मैं ते चली जा, ते चली जा, हम नहीं जाबा, तो हम नहीं जाबा। करिया हमरे चलावे आवला का? हाँ। हम जाब नहीं आज। कैसे जाबो, कैसे? भैया हमरे यहीं खेते में परेशान होते हैं, हम जाब नहीं। ये कुछ हम नहीं जानी, लेके चलो तो चलो, समझो? वो भैया आई गई। तो का करी भैया आई गई? यक्का ससुरे के केतना नाई समझाएन, लेकिन माने वाला नाई बा। मेहरारू पाई जाई, बस में बाझ जाई। ससुरा मेहरारू बाझ जात है। और बताओ, हाल लादे के रहा, इनके कुछ समझे में नाई आवत बा। अरे ससुरा, तो वही का कहे अरे भैया यार, जगह तो यार। भैया का भैया, भैया ते करे रहते। मने बताओ, हाली 10 बोझ और अब तैयार होइ गए होत, अब इजोई लाद के पहुँचा दी कांटा पे, जहाँ कुल काम होइ जात, तौल ओल के चला आइत, और तय भैया आए बैठ के तस मेहरारू में बाझ गए हैं। अपना तो खाए तोरे कुछ समझ में आवत नहीं। का दूसरे के देने? एका ससुर का अपन पेट, अपने मेहरारू के पेट नजर आवत है। और हम लोग का पेट तो देख बस चुपाई मारे रहे, हमसे गर्मी आए ना, नहीं तो गर्मी हम उतार दे वही लागे तोर। तू का जानत हो, हमार घर के टेंशन नहीं तोका घर ही नहीं, तोरे मेहरारू चिंता तोका धरे रहत है। हाँ, जानत हो, मेहरारू ओठलाली क्रीम निहारत है। और तू का करत हो ससुर, नहीं के यही देखत है तब से आए हो, 1 घंटा होइ गया तुम्हारे आए, तू खा अरे भैया यार, हमहू नहीं खाई, एक गन्ना जोते। भैया का बोरा तेल लेवे। कहा थी मर जात है, और एने ससुर के मेहरारू लाग बाय। का बताई यार, कहा थी चलो नैहरे। तो हम ना बताओ, नैहरे का धरा बा? ओकरे भैया के बिहान तिलक आई तो कहा तिलक बिहान आई ना, तो बिहान चला जाए भी नहीं अपन। तो हमहू तो कहा थे बिहान नहीं चले यार, देखा तो भैया का यार। बिहान जाए। यार से मेहरारू हड़का। अरे भाई, तना गर्मी, हम तो भाई बतवाते हैं, ऐसे बतवाते ही तना गर्मी। हाँ, तो बड़ा हो तो इज्जत करते, तो ज्यादा ना बोलो, समझ में आई? तोरे तो समझ में आई, आओ तो खेते चिंता तो का धर ले नहीं बा। अरे, कहे तो अपने भाई अरे, गंदवा लग जाए, रुपवा लइका जावे ना निक लागी तो का? अपने जीजा दीदी बुलाए ले, पहिला 10 दिन पहिला हमरे अरखे के अरे, तो अप्रैल मई में करी लग, गेहूं काट वाट के धई उठाला, तब हम बिया गेहूं छानी था। यही ठंडिया मन के ताव धरे रहा। का बताए यार, जात रहे। मेहरारू के यार झार और यार भाई झार, हम तो बीच में पेराते हैं। ऐसे है ये, गन्ना हो तू, गन्ना हो, पेराबो ऐसा है। तो नहीं तो एन्हे रात दिन हम समझावत मर जात है, लेकिन इनका आँख खुले वाला नाई बा। ये तू मेहरारू पाई के नहीं लेके चाटो तू, रात दिन चाटो तू। अरे हम तो कहते हैं भैया कि बिहान लेके चला। अरे कहत हो तू, हमसे कहत हो, उसे काहे नहीं कहते है बतिया? बिहान लेके चलब तोका। हमार जात। हाँ, नहीं जाएगा तोका कहत है। देख तोर गर्मी है मेर रही ना, तो कौनो काम नहीं है घर का। देखो हमरे कौनो गर्मी नहीं बा, ठीक बात है? तोर गर्मी नहीं बा, तो हरदम गर्मियान रहते हम देखित नहीं। कान कहाँ गर्मियान? ठंडाई जाबो तू कहियो। ज्यादा ना बोलो। ए भैया, यार हम तो सोचे थे यार हमार घरा बना रही तबे तो सब काम में आई। तब का? तू ई जानत हो, उहे चीजिया अपने मेहरारू समझाए दियो। यार समझा। बैठिए रहे हो अपना। ए, अच्छी समझावत तो है, यही कह दिया ना, आजे चलो, आजे चलो, का बताई। घरा, घरा हो, तोहरे लोग के नाच बाज बना रहा है। कमन गन्ना लादे जात है वहाँ? काहे हम गन्ना लादब? ए, बड़के भैया। तो हमरे लोग का लादे दे। ए, बड़के भैया, कह दो कि चले बोझ ढोवे। वो का तो चले। तू का करबू? का करब, हमहू चलत हई। हमहू चलत हई। जाओ तू ढो, हम नाई ढोई। नाई ढोई। कैसे लबर लबर की है बात? काहे ना लबर लबर करी? अच्छा, ए भैया, ए भैया, सुनो यार, अब बिगड़ जाई बात। तू चलो खेतवा में ना, अब हम समझा के आवत ही, तू टेंशन ना ले, ठीक बा? देखो ससुर, अगर ना आए होबो ना, आज यह खेत बारी हम फूंक दे, जर जाई। नहीं, नहीं भैया, हाँ। अब हम आई, तू ले। चल ले। ना, पहले हम छोड़ दिया हमेशा खर्ची, अगर आज ये नैहरे ना लेके गई। अगर तै चली गए ना, अगर तै चली गई, लेके गए, तो बिहान एकर हम खुदे तिलक मंगवाई। अच्छा भैया, चलो, अब टेंशन ना लेओ, जा, जा बच्ची, छोड़, अब हम आओ, चल। चल, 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 चल। जा, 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 ड्राइवर नहीं, जा, बाजे, जा। है? सुन। का सुनी? आज चला गया? हाँ, आजे जा। तो हमार कपड़ा साफ बा? हाँ, साफ बा कपड़ा। सड़िया तो बड़ा नीक पहिरे है, ई तो पहिर के एकदम गए है लागत बा ना? हाँ, एक के दे तो पहिर के गई, अभी नवा बाटे। एकदम पहिर के गए रहे? तब का? तोरे दीदी उदी देखे रही ना? सब देखे। तोरे मामा उमा देखे रही सब? देखे रहे। तो ई कहत रहन, जैसे एक दाई पहिर के गए है, हाँ। सब देखे बाटे, हम तो कह रहे चल एक ठो नया साड़ी ले दी तोका खातिर। हाँ, चलो ले दी। ना? चलो, चलो। अरे वो साड़ी ले दी, हाँ। मैंने तो सही है, अब ये सब बार बढ़िया नया साड़ी पहनी चाहे नहीं। सही बात है। लेकिन एक बात बताई दी, कै बज गया? देख कै बज गया, देख मोबाइल में कै बज गया। 4 बज गया। ओ, तो बैंको बंद होइ गए होई, और पैसवा हइये नहीं बा। तो ये करा जाए, चल बिहान 10 बजे, 9 बजे निकल लिया जाए घर से। हाँ, ठीक बा, बिहाने चलब, के साड़ी नवा पहिर के चलब। हाँ, वह तो हम हो गए। आज ये देखी तो कही, "अरे, जब फलाने मेरे नया साड़ी पहन के आवा, नहीं?" ठीक। तो ऐसन करो ना, हाँ। बिहान 9 बजे हमरे निकल लियो। हाँ, हाँ, ठीक। और चलो, बैंक जैसे खुले, तैसे रुपया निकालब। हाँ, ठीक। और तुरंत जौन साड़ी के हाथ धई देबे, वो साड़ी ले देब तोका। अच्छा, 5000 के लिए ना? हाँ, ओकर ले देब तोका खातिर। अब बिहान चला जाए, ठीक है? हाँ, हमरे सैंडलियो लेबे, सैंडलियो लेबे। हाँ, हाँ, सैंडलियो ले जाए, ठीक? ठीक। तब बढ़िया बा। चल, एका बैग वैग धइया, हाँ। और खाना लाओ, खाई, और लाओ भैया कति खाना ले जाई, हाँ। और कह देब कि मान के आए। हाँ, ठीक बा, जा, हाँ, ठीक है, हाँ, हाँ, धइया। हाँ, खाना वाना लेके आओ। ठीक। क्यों भैया, मेहरारू पलजावे गए तो नया साड़ी ले ली। एकरे बाद काम बन जाई था। चलिए गन्ना तैयार करी, अब बिहान मेहरारू लेके जा, भैयो खोज, बहनियो खोज, मेहरारू खोज। चल।